चला, बहुत अच्छा भवा कि जना इतना पैसा बचाई बचाई के बुढ़ऊ रखे रहेन, कुछ कामे में आए के बा। एक ठे गाड़ी खरीद लेहे, और नाहीं त जब कतौ जाए के होत रहा, कतौ उनकर गाड़ी मांगा, कतौ उनकर गाड़ी मांगा, कतौ टेम्पू देखा, पैसा देख बाद केहू के मुँह सोझ नाय रहत रहा। जना बेचारा इतना अच्छा रहा कि गाड़ी खरीदे है, लियाए के दुआरे पहुँचाए के चला गए। बाकी बुढ़ऊ आज कहाँ चला गए? इनकर तो कुछ पता ही ना चलत कि कब कहाँ गुल्ल होई जइहें। समझे के चाहे ना इनके कि चली देखी घरे पतोहिया का करता, का नाय करता। अब बतावा, लेकिन माने के परे, अगर बुढ़ऊ हमार देखिहीं गाड़ी में तो बहुत खुश होई जइहीं कि पतोहिया हमार हमें बिना गाड़ी खरीदेस। आई जाए जल्दी से, तब पूरी तो पोछाई गई बा है। रच के रह गई बा वहाँ पर। कवन है रे नदीगाड़े, देखात नाई बा? अरे पतोहिया, हम ही है। ई केकर गाड़ी ते कैसन पोछत है? ए बुढ़ऊ। हाँ? इहे गाड़ी खरीदे हैं हम। तोहरे चलावे ना आवत गाड़ी, का था बिना खरीद ली? बताओ, तोहर हाथ गोड़ टूट जाए तब? तोहर बिना खरीदे है और वो 40,000 में। 40,000 की गाड़ी ते खरीदी है? ई नाई, त ई बतावा, इन्हने गाड़ी अबहीं कितने में चलत है? कम से कम 1-1.5 लाख रुपया इन्हने अब ए सम्मत उतने में मिलत है ना, त 40,000 में अगर ई मिल गई त कौन गलत भवा है? अब 21 साल चलाई हुई गाड़ी है। ते का करे गाड़ी ले ली है? अब हमार एक रहा, हमार देखत रही, सही चलते ना रही, बेच दे ओके, तो तै का करबी गाड़ी अब लेके? जैसे ई रहा ना कि अबहीं कतौ जाए के होत रहा, त कतौ उनके दुआरी, कतौ उनकरे दुआरी, कतौ टेम्पू बुक करत रहा, टाइम लग जात रहा। ई तो तैके बड़ा दिक्कत होत रहा। तब यही के नाते ना, तब अब तोहरे चलावे अइबे करत है, कवन कही कि नाय चलावे आवत। हाँ, तो हम तो गाड़ी चलाई लेत है, हम हाँ, तो उहे कहत है ना, जैसे चलावे त अइबे करत है, का करे दूसरे के दुआरे जाबा, आपन जौन पैसवा तू हमके देत रहा बचाए के रखे रहे, बस वही पैसवा से खरीद लेहे गाड़ी। आय? हाँ। चला, तब तो बहुत बढ़िया हो गई, लेकिन हम गड़िया करब का? हम तो पैदलो चला जाइत बजारे ने। जैसे हमें जाए के भवा, तब हम कैसे जाब? तो तू चलाइबा तो हम पीछे बैठ जावा करब। अरे साला, ई तो हम सोचबे ना करे। त यही के नाते तो बताई दे ना, अब सोच ला, अब केहू के यहाँ जाए की जरूरत नाई बाटे। अरे नाही, कवन जरूरी है? तू इतनी बढ़िया काम कइ देबू, हम सरवा सोची नाहीं सकित, लेकिन कभौ कभौ सोचित ना, वही नालायक बेटवा से अच्छा तो तू ही ठीक ही हऊ, एक दाई ऐसन लागत है। देखा बुढ़ऊ, कहित ना ओकर नाम मत लेवा करा, ओकर नाम जे लेत है ना तो हमार खून एकदम जरी जात है। लेकिन पतोहिया सही बताई, अब एक दाई हमहू के लागत है ना कि उ सरवा उही नालायक सरवा उही रह जाए, अइबे ना करे ना, तबहू ठीक है। का जरूरी हम यहाँ आवे के? कौनो जरूरी नाई बाटे, हम वैसे खुश बाही। हाँ, हाँ, चला ठीक है, हो गई। लेकिन एक बात हो गई, कतौ तू जना गऊ ना, इहे बात सही हो गई। अब हमरे के यहाँ हऊ तू। हाँ, तो कहाँ चली जाइत? बियाह शादी कइ के ये घरे आए रहे। मतलब का हो ना, कभी काल का होत है कि तोहरी के नाई जवान कौनो लड़की, मतलब अब तू लड़की ही लागत हऊ ना, ई कुल पहिने हऊ त, अब तोहरी के नाई केहू पतोह रहती तो तुरंते बियाह कइ भाग जाती। अब वही ना तोहरे एको लड़का ना बच्चा, आराम से तबो तू हऊ। हाँ, तो हम तो रहबे करब, हमार घर दुआर बा, आदमी नाई बाटे तो एकर का मतलब आपन घर दुआर छोड़ के चली जाए? अरे हम हई ना, हम जवान, हाँ, हाँ, ठीक हो गए। लेकिन ई बताओ बुढ़ऊ, ई पाइप कहाँ लेके जात है यार? अरे तो जब तू बतावा, हमरे न रहे पे तू हमरे लिए ई सोच सकत हू, तो हम तोहरे न रहे पे हम नाई सोच सकी तोहरे बारे में, आय? सोच सकी था। एकर करबा का? एकर करब ई न, तोहे नली पानी आने जाए के होए तो पिछवारे, न, तो अब पानी आने न जाए के होए, उहिन तरे तरे हम खोद के लेके जाबे, इहे पाइप नली में लगाए देबे, और जब का कही जात है तोहे पानी के जरूरत पड़े, ओकरे बाद का कही जात है उही बाटल एक्खे काटब, मुँहे कोरी से बाटल काटे के बाद इही पाइपिया में लगाए देबे, ओकरे बाद उही में लगाए देब, लगाए के उही से चलाइब, तू इही पानी भर लेवा करू, तोहे नलिया में न जाए के होए। अरे बुढ़ऊ, कितना बढ़िया दिमाग लगाए है, इतना सोचत है तू हमरे बारे में। ओकरे बाद तोहे कपड़ा कचारे के होए, तबो नली में जाए के होए, तो कतौ के हर बाल्टी रखे, कतौ ये हर ने, अब जाब का कही जात है, हऊ जौन बाथरूमवा वाला पटियवा नाई आई रहा, हाँ, हाँ। पाँच ठे बचा है ना, हाँ। वही लिया के उही का कही जात, जहाँ तू नहात हू, वहीं लगाई देब, ओकर बाद उहूँ पाइप लगाई देबै, उहाँ से हम चलाइब, तू फटाफट नहा लेवा करा। अरे उही ना। बुढ़ऊ, तब तक ठीक ही रहे ना, हाँ। जौन उतना दूरी जाए के परत है, जाए के ना परते। हाँ, हाँ, इहीं आपन धोए कचार के मस्त रहा करा। हाँ, अब तू बताओ, हमरे लिए गाड़ी लियाई सकत हू, तो हम तोहे बिना ई ना, अब इहे लिया है ना, आराम से पाइप एके लगवा दे। लेकिन एक बात है, तोहे थोड़ा हमरे साथे साथे काम करवावे के पड़े। अरे बिल्कुल करवाए बुढ़ऊ। हाँ, एक काम करा ना, जा तू फरसा लेके आवा, चला पिछवारे से खोदा जाए। खोद के ज्यादा ना खोदे के होए, इतने तरे खोद देब ना, तब उतने पाइप आ जाए, पीछे तो अपने जमीन है, कवन जरूरी है गई, उतने खोद के डाल देबे आराम से। चला अच्छा ठीक बा, तब जाई हम लेके आई। हाँ, फरसा फट से लेके आवा। ठीक बा। लेकिन गड़िया बहुत नई अबहीं जनात न। इहे के नाते त लइ लेहे 40,000 में पाए। अब जानत है या, 1-1.5 लाख के गाड़ी अगर 40,000 में मिल जाता त ठीक ही बा ना। बहुत अच्छा, लेकिन कैसे खरीदू है ये? अरे, उ बहुत दूरी के रहे, एक जने बेचत रहे रिश्तेदारी में, उन्हीं से लेहे हैं अपने। चला ठीक है, चला फट से फरसा लेके आवा, हम ही पाइप धई के चलत है ना। ठीक बा। हाँ। अरे राम रे, कितना बढ़िया हमार पतोह हो गई। फट से लेके आवा। और गाड़ी तो एक नंबर बाटे। अभी बैठ के अपने पतोह के ले जाब बाजारे, कौनो भी सामान रहे लेके आई। लेके आऊ? ला। चला, चला, यही लागे खोद के ना, खोद के ई पाइप, मतलब, खोद देवा जाए, पाइपिया सुबेरे डाल देबे। इतनी टाइम चली गड़हवा खोद देई ना। चला, ठीक चला, बा। आवा, आवा, आवा। कहाँ गड़ाई लेकिन बुढ़ऊ, हमरे नाई समझ में आवता। हम बतावत है ना, जैसे अब यही वाले मड़ई में माजत हूँ बर्तन उर्तन, हाँ। तो यही से आए हेरे नल हो ना, तो ऐसे सीधे गाड़ देवे, आराम से हम चली जाए। अरे, त ई बतावा, आपन मड़ई इहाँ बाटे, हाँ। ई त दूसरे के जमीन हौ ना? अरे नाही, त पाइप, यहाँ जमीन हमरे अबहीं बाटा ओटा थोड़ी ना हो, यही तरह से चला जाए, लियाओ हम यही से खोदी ना। अच्छा, खोदा, लेकिन हे बुढ़ऊ, हाँ? हमरे ई ना समझ में आवत, मड़इया के अंदरवा से कैसे जाए पइपिया? अरे, जब यहीं से खोद देबै, तो उहू बगल से खोद देबै, फिर तरह से ऐसे घुसेर देबै। इतना तो दिमाग लगावे के चाहे ना। अच्छा, हाँ, सही कहा था। तो यही से खोदी ना। और खना बुढ़ऊ रच के गहीर। हाँ, खोदत है, खोदत है। एक काम करता ना, दा हम खन देई। अरे का तू कहत हऊ, अब तू पतोह होई के तू खोदबू? अरे हम हई ना, इतना जिन बुढ़ापा समझा हमें। जब पतोह होई के तोहे बिना गाड़ी खरीद सकित है, त जमीन खने में कौन दिक्कत बा? हाँ? इहा दा हम खन देबई। हाँ? अच्छा खोदा, खोदा, खोदा। तोहार फरसवा चोख नाई बा का बुढ़ऊ? एहर खड़ी हो, यही बगल मुड़ी के खोदा, तब ना, ओहर उल्टा ना, यही बगल मुड़ी के खोदा। हाँ, एहर खड़ी हो और ऐसे। ऐसे खनी ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, तू तो हमहू से अच्छा खोदे जानत हो। हाँ, एहर माटी फेंका खोद के। केहर? एहर, यही बगल। तो जब ऐसे खड़ी हो तब ना एहर फेंकब। एहर खड़ी हो, एहर। तू बुढ़ऊ ने गजब दिमाग लगावत है। अब अपना ऐसे खड़ा होए के खन केहरे फेंका है। हाँ, चला, तब सीधा बाद में कहीं। त हम ऐसे कैसे खड़ी होई के फेंक देब, बतावा? हाँ, चला, खोदा, खोदा, खोदा। अब ई जरूरी है कि ई पाइप डाल देबे, सरवा का जवन लखैरा आवत है, तोहे लखा बिना कम से कम उतना ही है। वैसे तो सही कहा था बुढ़ऊ, अपने गांव में ना छीनरा बहुत हो गया है। अरे तो ओढ़निया ले जिन खोदा, ओढ़निया बांध ले, नहीं धाई ले ना, नहीं तो कैसे खोदबू, अब वहाँ गिरे तो। अरे नाही बुढ़ऊ, कतौ न खिंचाए। अच्छा। हे, ई सरवा कहाँ से आइके देखा, एकर मुड़िया न कटे चाहे के। अरे, ई कुल अपने पड़ोसी वाले हैं, जनते ही है, जैसे कुकुर हैं, वैसे कुकुर पाल के रखे हैं। अरे, छोड़ा पड़ोसिन के बात, छोड़ा, तू खोदा, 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 हाँ, खोदा, खोदा। कहो बुढ़ऊ, हाँ? कहा थे इतना तो बहुत होई गवा बाटे आजू बदे के। तक ले चले खोद के ना? कहाँ तक ले चले के बा? बुढ़ऊ, ई का होत है, का करवावत है? अरे, ई बूढ़ा ना, हे, ई मड़ैया में अपने ना पाइप ले जावे, ऐसे नलिया पर से। हम अपने जगह हम कहीं ना ले जाए देब ना, ऐसी ना ले जाए। कैसे तोहार जगह बूढ़ा? तोहार घर हमार यार बगले जमीन, हम अपने जमीन में कहीं ना ले जाए देब। अरे, तब वहीं बटौत ना है, वहीं वैसे भी हम तरे से पाइप ले जाब, ऊपर हाँ, जब बट जाए तब ले जाए, जब बट जाए। जना का तोहरे नामे लिखा बा का जमीनिया? कि तू ही बाई परबू, अबे नाई बटा बाटे सब बाई परबू, हाँ, ठीक तो बा ना? जब बाटे तब पाइप ले जा। बाई परत कहाँ है पतोहिया, ई तो अंदर से लेके जात है। नाई तो भाई हम ना ले जा देब ना अपने जगह में कहीं। देखा बूढ़ा, ई कुल ना होता है, फरसा छोरा जिन करा नाई, काम। हम फरसा ना देब। देखा केहू कौनो काम में हम अड़ंगा करे ना जाई तो तू शांति से चली जा, हम तो वैसे भी तरे से पाइप ले जा। नाई तो हम ऐसी ना ले जा देब ना, बस बाटे पता ना कौनी ओर मिले, कौनी ओर ना मिले। हमारा ही मिल जात, हमार जोताए बोआए लागे, हम ऐसी ना ले जाब। तब हमने पाइप आपन निकाल लेब दा, हम नाही, वहाँ डले के बाद पाइप निकरत है, हम फरसा ना देब ना। कहत रहे बुढ़ऊ, सोच समझ ले तब खने, त कहा कि नाही? अच्छा चला ठीक है ना, खोद दा, दा फरसा। हाँ, एक प्लेन करा। हाँ चला रहा है, कवन बहुत खोद नहीं, प्लेन करा के बहुत खोद दे। हमरे गाड़ी अब इतना का प्लेन करही, तू गजब बतियावत हो। झगड़ा ना इतने जमीनी बदे के मार करत है। गाड़ी हम तोरे गाड़ी में कहीं निकाल लेब, यह जान ली। एक काम करना, तनी देख गई कि नाई, देख तनी पहले बतावत है। एकदम चुप रहा तब। हाँ, देख। ए बुढ़ऊ। हाँ? चली गई बा। चली गई? हाँ। तब चल। अब तुरंत चला तू। चल, हम बतावत है। हाँ। गए। गई। अब तू खना, और अगर अब बोलही ना, तब ओकरे बाद झगड़ा करे रही की है। अरे पतोहू, तू जाए दे, झगड़ा करे कौन मतलब? अब ये तो गई ना? गई तो ऐसे काम अब करे। फिर आ जाई तब का करबा? फिर आ जइहे त आ जइहे, फिर ऐसे चल देबे, फिर जइहे। हमरे पिछवारे के कई दिन तक रखा है, आय? तई सोच पहिले। अच्छा, ई बताओ बुढ़ऊ, हाँ? ई जब आपन पिछवार बा तो काहे क्यों झगड़ा करत हमने से? देख, सुन पहिले, हम यही के नाते गए हैं ना। अब तू पतोहिया अकेल, हमहू बुढ़वा अकेल, मानत है कि ओसे मार के लेब, लेकिन उ ना बात बात पे 100 नंबर बोलावत है, बिना फालतू के, और इतनी खच्चर और इतनी झगड़ाऊ हौ ना कि एकदम जान लो कि हद से ज्यादा। अब काऊ बताई तोहैं, तू तो खुदे जानत हो ओकरे बारे में। तो जानित है, इतना ना जानत रहे। अच्छा, जाए दे, छोड़ा, एक काम करा बुढ़ऊ, जल्दी जल्दी खन ला। हाँ, एक खोद देत है, फट से खोद देबे, पाइप डाल देबे, तो केहू अइबे ना करे, देखबे ना करे। जलन के नाते बोलत होए कि अपने पतोहिया के बारे में इतना सोचत है और करत है ना। हाँ, हाँ। ऐसे ही, ऐसे और ओहरो दताई के खोदा बुढ़ऊ। अरे हाँ, अपन इहर खोद ले, बहरिया खोद ले। खोदे जा, खोदे जा। और गहिल रच के खोदा। इतना में तब हो गए, इहर जोतात बोआत तो ऐसो भी ना है। जोतात बोआत नहीं, तबे देखत है जमीनिया कैसन होई गवा बाटे। ई केथा बिदा बुढ़ऊ खोदत हा तू? हाँ? केथा बिदा खोदत हा? अरे त हमार पतोह हो गई, एके केथौ के दिक्कत ना होई, ओकरे वजह से वही नली पर से पानी पतोह जिन कहा कर, मेहरारू कहा करा, उ हमरे सब के वाला मेहरारू कह जात है। ज्यादा तो बोला जिन करा, फिर आई गया हो जवन ना। एन्हन के ना, पतोहिया एन्हन के जलन होत है, जवन ऐसे पोशाक में डोला थी और हमने जलन साथे ना हो, जवन सही रहा, तो उहे हम कही था, गलत ना का करत है? अच्छा, तही बताओ, हमें तई के पता है? मेहरारू को सकून और फायदा के लिए माने कुछ भी कह सकत है। देख ले बुढ़ऊ, मेहरारू है तोहार हम। बुढ़ऊ तो कहा के लिए कहा था, लेकिन अंदर से आदमी मानत हूँ ना बात ही। ज्यादा बोला जिन कर, समझी तई के, नहीं तो कल दिन हम आई जब प्रदीपवा के यहाँ तो बताई देब तोहे कायदे से, समझू? का तोहरे मतिन पतोह रखे है का, बताई देबा, पोल खुल जाए। त ज्यादा बोला जिन कर, ई हम पाइप लिया है, हमार पतोहिया नली पे ना जाए, हमार पतोहिया अब घरे में अपने उहे चूल्ही बर्तन करे, तोहरी की नहीं थोड़ी ना लादे मुड़े पे ले चल दे ठमुक ठमुक तीरे, तीरे ना जाए वाला सिस्टम होवा, नल है, नली पर से पाइप जोड़ देबे, आराम से वही से नल चलाए देबे, आराम से नहाए वही नहानी, वही बाथरूम, वही कुल हर एक चीज बना दी है मड़ई में। हाँ, तो उ तो बनइबे करब, जवन जेकरे पास उतना सुविधा है, ओकरे बाद मड़ई काहे है, वो तो बताई देई। हाँ, घर ना देखे हो का हमारे गाँव में? हाँ? ओ घर देखे है हम। हाँ, तब का? हाँ, अब मड़ई में जाए, ओकर बाद चाहे वही एक ही नहानी में नहाए या मतलब एक ही थरिया में खाना खाए, उ कौनो मतलब ना रखे। हाँ, तो तोहरे साथे ना नहाए जात है ने, आय, तोहरे हमरे साथे कौन नहाबा? आय? देखा, हमरे बुढ़ऊ के मारा जिन करा करा, ठीक बा ना? उ हमें पता है, तू बुढ़ऊ ना, तू कहत नहीं, अंदर से आदमी मानत, ऊपर से बुढ़ऊ मानत। ए, बुढ़ऊ के का करे आवत ही नहीं है, ई बतावा तू। तै जो पहले अपने घरे, समझे? तो हम तो जाते ही है का तोहरे मेहर भतार में? अच्छा, तू अपने ज्यादा जिन बोला कर, समझी? जैसे ना हमें तो तोहरे ऊपर गुस्सा आवत है कि तू कुछ बोलता काहे के ना, हम तो मान ले बोल नहीं सकित। अच्छा, ई बताओ तै, कहते ना कि सुखवन झुरात रहे, कौआ काँव काँव करत रहे, तो उ कहानी सुने है ना? हाँ। तो उहे चीज होत है, कहते ना, हाथी जब जात है तो कुकुर बहुत भूकत है ना? हाँ। लेकिन का हाथी पीछे घूम के मारत है या भूकत है? हाँ? नहीं बुढ़ऊ, हाँ, हाथी तो आपन चलते रहा हाँ, तो वही बात है, ई दुई चार ठे जवन है ना गाँव के एकदम सबसे छठी बदमाश और कुकुर है इन्हें धन, समझी? ई बात हो गई। तो तू है तो थोड़ बहुत बोल देवा करा ना, मार खाई जात है झूठे। तोहार पतोह होई के हम तोहके कबहू मारे है? उन्होंने आई आई मार मार चली जात ही। तै सुन पहले, हमार बहुत पुरानी ओसे बहुत अलग दिमाग के बात हो गई। जाए दे, उ कुल खोलब पोल तो बहुत बड़ी है। जौनी दिन आई जाए समझ, जब जौनी दिन समय आई जाए ना, तो वही दिन बताई देबन भाई, जौन बहुत बड़ी बनत हिन। तो हट, हम फटाफट खोद ले। हाँ, हाँ, खोद ला, खोद ला, खोद ला बुढ़ऊ, खोद ला। देखा बुढ़िया आवई ने, नहीं ते आए तो फिर झगड़े मार करे। खोदे जा, खोदत रहा, खोदत रहा, बुढ़ऊ खनत रहा और खनत। कैसन दावा बहुत देखावत हो तू, हाँ? कैसन दावा देखावत हो? हे, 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 बुढ़िया, हे। बुढ़िया, बुढ़िया। हे, बूढ़ा बता देत है तोहे, हट जाओ, समझू? कैसन जबरी देखावत? चला, जबरी, जा। जबरी है। जा बहुत जल्दी भागा इधर से, भागा। देखा। भागा ना, देखा था ना, भाग ले कि गड़िया चमड़वा उधेड़ ले बब्बई। ई ना, तू का करवइया चाहत हो, आय? हम इहे करवइया चाहत है, बिना नापे, बिना बाटे हम इहे ना खोदे दे। पतोहिया, फरसो लइके। ना, ले चला, चला फरसवा लेके। अच्छा, ये हरावा तू। ई नाई, वह मड़ई के डाढ़ है। ये मड़ई के डाढ़ के सीधे से हमरा ही हौ ना, तोहार तोहार है। अब जब ले नाप न जा, तब ले हम ऐसे खोदे न देबे, ऐसी न अब है और का नापे, अब इतना तो नापई गवा ना, या मड़ई के कोने से हमार सबका बटबई करा। तू वहाँ से आए रहू, देखे रहू का? नापई आए रहू। देख ले ई ना देखे ना हो तो जानत ना हो, अपन हक हिस्सा ना जाना तू। हमसे पहले पैदा है का जानत है? पैदा वाली बात ना हो, ना तू यहाँ से हटा था कि हम 100 नंबर बुलाई। चला, चला। ए बुढ़ऊ। हाँ? तू तो सही कहत रहा। ई तो बुढ़िया तुरंतई कहता कि 100 नंबर बुलाई। आवा, तोहे बतावत है, आवा पहले, आवा, हियाँ तक बैठा। बैठ, बैठ। ई कहत है ना, का? इहे तो बतिया है, देखी ना फट से, और तुरंते फोनो लगाई दे तू, अब हाँ 1 मिनट बहस करीत है। और सरवा कवा ना, ऐसे ही नाते बचत रहित है। एक काम कर ना, का? ये कितना रखई है, या केहू कितना रखा है? का हमरे घरे केहू आवत है रात बिरात, हम सब का करत है, देखे केहू आवत है? हाँ? नहीं, नहीं बुढ़ऊ, रात में के का करे आए? हाँ, तू है, रात में एक काम करब ना, लगभग 12-1 बजे ना, 12-1 बजे वह बड़की आपन कुदार ले ली ना, कुदार ले ली, ओकरे बाद चलब ऐसे सीधा गोड़ आप एकदम खींच दे, पतला एकदम ना तरे तक एकदम उल्हाई के ओके एकदम गोड़ दे, मतलब खोद देबे और ना। ओकरे नीचे पाइप डाल के ऊपर से बिछाई के पाट दिया, जौने पता न चले। पाटे के बात छोड़, पाती ओती लियाई के ना, वही पे कुल डाल देवा जाए। ओकरे बाद का कहे, पता ही ना पाई। पाती डलबा त उ शंका ना करे कि काल पाती ना रहा और आज पाती कैसे आई गया? हाँ, इहो तो तई सही कहत है। मटिये खाली ऊपर से डाल दिया, माटी से ना पता पइहें। उ तो जनते ही हैं कि खने रहे नन्ने, तो के जन तोप देहे होई। हाँ, तई सही कहत है। ऐसे का कही जाता, फैलाए देबे, थोड़ा तरे खोदे खोए, लेकिन ना, ओकरे बाद आज राती में काम करे के ना। कहा था, अगर रचका हमने झगड़ा करित ना, तुरंत 100 नंबर बुलावत, तुरंते कैसे कहा था, भगबा की बुलाई 100 नंबर। अरे, इन्हन के ना, तई के सही बताई, आज एक बात बताई, इन्हन के इतना जलन होत ना, अगर तई यहीं से भाग गए होती ना, तो इन्हन बड़ा खुश होतेन। खुश एक नाते होतेन कि बुढ़वा के नालायक बेटा, बेटवा, और इन्हन यही धाक लगाए हैं ना कि बुढ़वा मर जाए तो जमीनिया हमरे नाम हो जाए पूरा, और बेटवा के मार के भगाए देइहें। ऐसे कैसे नाम हो जाए? हम के थमी दबाही, तो नाते तो हम गए नहीं। इहे इन्हन सोचे हैं, सोचत हिन का कही जात है, घररोही पर आराम से कब्जा ही कइ लेबै। जानत ही, अबहीं ओमा जौन घर बना हुआ, ओमा चार घर हमार है, चार ठे। जाने, तो वो सोचत है इन्हन कि एके कैसे परेशान करी कि भाग जाए। इ त तय है ना, तब इन्हन के दाल गलत ना है। यही ना तोहरे हिम्मत पे हमहू लड़ ले। तो यही नाते तो हम जाता हूँ ना है कि तोहार जौन जगह जमीन बाटे, उ एन्ने लइन लेही, और ऐसी बढ़िया दूसरे किया जाए से अच्छा जगह जमीन बटबे कर, हम आपन यही घरे रहे। तोहार बेटवा ना आए बा तो ओसी का मतलब बा, हम तो बाही ना। हाँ, ओकरे बाद हमहू तो हइये है, हाँ, कौन टेंशन? हइये है। हाँ, जाए दे, लेकिन ख्याल करे रहा, आज राती में 12 बजे, ठीक है, चलाई खगोई। एक काम करा, अब जा कुछ बनावा, बनाए उनाई ले, ओकरे बाद चला तुरंते सूत जावा जाए। अब ओकरे बाद तुरंते ना अपने मोबाइल में हाउ घंटी लगाई दू, ताकि जैसे घंटी नाय बुढ़ऊ, के अलार्म कहत हन। हाँ, उहे लगाई लू 12 बजे, ताकि उठी और तुरंते कुदार ले चल देवा जाए, ठीक है? और एक काम करा, जा तू गाड़ी पहले पोछ पाछ ले, पोछे है और रचका के स्टार्ट करके देख ले सही बात ना, जाती हम खाना पीना बनाई लेते हैं। हाँ, हाँ, जा, ठीक बा ना? जा, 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 जा।